कही बहिनी, ससुरे से जीव लुकवाए के नैहरे चली आएन, तो लागत है नैहरवा हमरे आलू ये खोदी जाता है। बूढ़ा हमरे जैसे कुजबुज करे लागी बहिनी कि आलू खोदे का है, पानी बरस गया है, नहीं तो सड़े लागी। तैसे हम बहाना बनाए लिहन कि जाई हमरे माई के तबीयत खराब है अम्मा, जाई 2 दिन रह के देखि आई। तो उहे वाली हाल है, जहाँ गई डाढ़ा रानी वहीं परे पाथर पानी। जीव लुकवाए चली आए नैहरे, तो यहू लागत है हमें कि आलू ये सब खोदत हिन, घरे केउ देखाए नाई परत है। भौजी लोग नाई एक्को जनी, अम्मा नाई है, पल्ला फटकी एक्को नाई खुला है कि बेगवा धई दी घरा महिया तो चली जाई खेतवे महिया, देखी माई का करत हैं। चलो घरा जैसे कुल करीत है वैसे यहाँ आलू ये खोदाई देबे। ई किया बैठा है हमरे दुआरिया पे? ई तो जैसे हमार बिटियावा आई ही मझिलकी। कोनो फक्कड़ नाई लगाइस कि आइत है माई, नहीं तो पठाई देवे बनवरिया कहिया जात बैठाए लावत। पैदल आए होई हमार बिटियावा। अरे बिट्टी तैं कब आए? बताए नाई फोन ओन लगाए के कि माई आइत है। अरे माई कब के हम आयन है, 2 घंटा होई गवा, घर ही क्यों नाई रहे हो? तब ही बैठी हैं झोरा वोरा धई के। अरे बिट्टी हम ही तो नाई खाली घरा रहन, पानी वानी नाई पाई, भौजैया तोहार कुल घर ही रही। काहे माई झूठ बोलती हो? मने भौजी लोग होती तो औती ना हमरे लगा, पानी दाना ना देती, एको जनी देखात नाई ही। अरे बिट्टी वही घर ही घुसरी होइहैं तीनों मिली, खाना पानी बनावत होइहैं। तब माई तू अकेले गई रही आलू या खोदे? भौजी लोग के नाई कहे के चाही कि चलो खोदाई लियो, मने अकेले तू केतना आलू खोदबू, बीघा भर आलू बोवा है। का करी बिट्टी, जांगर नाई पुरवत है, लेकिन जाही के परत है खोदे, आलू या सड़ी जाई, पनिया बरस दिया है तब का होई? अक्को मिली नाई किनारे जात ही कि खोदाई लियाई। जिंदगी भर तोहरे जंगरे धरा रही माई, अबही तक तू कई के खियायू सबका। अब इनके सब नाई सोचत ही कि बूढ़ पुरनिया है, चली करवाई ले आई संघरिया। का करी बच्चा, बिटियन के राजे सुख रहा, पतोहन के राजे नाई है सुख। तोहरे तीनों बहिन रहत रहिउ, चली जात रहन खेतवा महिया, बैठी रहत रहन, वहीं अपन करत रही तीनों जनी, लेकिन अब पतोहिया बैठी रही है, हम्मे करे के परी। अच्छा, भुइयां धई दे माई अलुइया, थकी गई हुआ बेटा, मुड़ा उड़वा तोर दुखाए लाग होई। या मोटकी, मोटकी, या ललकी दखिनहिया, कहाँ गई तीनों रे? अरे हाय, अक्को मिली भतार काटिन कि कुल मिली चली गई कहूँ। और बिट्टी लड़कन के नाई अक्को के लइके आयु। अरे माई कुल स्कूले गए रहिन, कहन कि बतावा अब्बे कुल मिला पीछा नाई छोड़िहैं। बूढ़ा से बहाना मार के आए ना कि माई के तबीयत खराब है, जाई घूम टहरी आई। फोन वोन लगाए होती तो का करे पैदल आवे के परत तुहैं, बनवरी के पठाई दे जात बैठाए लावत। अरे माई मोबाइलिया हुआ तो हम हाल चाल ना ले लिया, का करे आई? एठू मोबाइल नाई ले लिया तू बहिनी? कहाँ से ले ली माई, जब पैसा कौड़ी बम्बई से देते नाई है अपना, तो कहाँ से ले ली मोबाइल? देखत ही तीन तीन भौजाई तोहरे ही, कुल टच वाला चलावत ही, टच वाला। छोटुआर मोबाइल अक्को मिली नाई चलावत ही। अरे माई जौन बुढ़िया टुड़िया आई, रोज हम्मे ताना मारत ही कि भाई भौजाई तोहार एक ठो मोबाइल तो नाई दे पाइन कहियो। देवरनिया लइके आई अपने नैहरवा से टच वाला मोबाइल। तो बिट्टी तैं चिंता ना ले, अब की मोबाइल हम तोका खरीद के दे देइत है। चल बिट्टी वही घरा पे चल, एन्ने भतार काटी सुनिहैं नाई, चल वही घरा पहिया चला जाए। हे जीजी अम्मा अलुआ खोदे होइहैं, चौरा पछुआ लिया जा हाली हाली चली उठाए लावा जाए। ललको माज लिया चली चला संघरिया, ये घसिया काट लिहैं, हमरे दुई जनी अलुइया उठाए लावा जाई। मने जीजी देखत हवे बर्तन माजित है, कपड़ा लत्ता धोवे कुल परा है। चल ठीक है भाई, तैं ना जाए, घसिया हमरे काट लेवे। ई तीनों जनी घर में का बनावत ही बैठ बैठ? कब से गोहराई था, सुनाई नाई परता तोहरन के। अरे हो देखो दादा, अबही गई है, 10 दिन नाई भवा गए हो, आग फिर पहुँच गई। अरे अम्मा, यह चाउर पछुअरे लागे ना मऊ जीजी, कहें कि चौरा पछुअर लियाई, तब चलिए अलुइया उठाए लावा जाए, अम्मा खोदे होइहैं, यह कहते रहन जीजी से। तीनों जनी जहाँ रहबो तहाँ झुंड बनाए के इकट्ठे रहबो, ई नाई कहबो कि लाओ मुहारे दुआरे देखा करी केहू आइ गए कि का भवा। अब का हमार बिट्टी आई, वही दुआरी बैठी अगोरत थी, जानत थी भौजी लोग खेते गई। तब का करे दुआरी बैठी रही अम्मा, चली जाए रहा खेतवा में, जब जनते रही सब खेतवा में है। ला रे दखिनहिया, ला बिट्टी के पानी वानी दे। हाँ अम्मा आई। का भाई कुल जेवरिया उठाए लाई? अरे नाई अम्मा, देखो कहूँ धरे हो भुलान होबो, हमरे घर आई हैं भैया पहुँचते हैं, कहाँ जेवर गहना लइके आई हैं? अरे नाई अम्मा, सही कही था हम, नाई कुछ लइके आई, छुच्छे आई हैं। मने बताओ बिटियन के धन खाक रहि गएन हमरे सब, लइके आए होती हमरे घर तो ऐसा ना हमरे धरित, कहित बिट्टी का करे लइके आयु है। ये भतार काटी बुढ़िया हमार तो नाई हुए, लगाए ही फोन। हाँ ठीक है अम्मा, पूछ ली था तब बताई था। अरे नाही अम्मा, काहे परेशान होबो, इतना दूर दौरी अइबो तू, अब नाई मनबो तो आओ, का करी अम्मा। का भई रे मोटकी, केकर फोन रहा? ई किया काव कहत है? अपने बिट्टी से पूछो केकर रहा, वह समझ गए होइहैं केकर फोन रहा। का भई रे बिट्टी, अपने घर से झगड़ा वगड़ा कइके तो ना आया है? नाही माई, हम हंसी खुशी आए हैं, काहे झगड़ा कइके आई? तब का तोहार बूढ़ा कहत ही, कुल जेवरिया हमार उठाए ले गई ही। तोहरे बूढ़ा बुढ़ऊ आवत हैं। सही से बताई दे बिट्टी, अबे बेइज्जती होई, गाँव भर के मनई जुटिहैं, कौन फायदा होई? अगर लाई हो तो बताई दियो, हम बूढ़ा बुढ़ऊ के फुसलाई ले फोन लगाए के। अरे माई, हम कुछ नाई लइके आए हैं। तब तोहरे घरा से घुसकते कहाँ चला गए जेवरिया बूढ़ा के? अबही देवरनियो नई नबियली है, उहो नाई कुछ जानत ही कहाँ धरत उठावत ही बूढ़ा। त तू नाई लइके आई तो कहाँ चला गए? मने जुरते जेवरिया हेरे लागत बुढ़िया। जा रे दखिनहिया, जा बेगवा वहीं घर धया ही उठाए लाओ तो, देखा जाके जान बेगवा में धरे हुए। अपना तो बेइज्जत होबे करिहैं, हमरहुन के बेइज्जती करइहैं कि ले जाके नैहरवा दे आइस। कौन पता जीजी, अपना लाही कि इनके आदमी उठाए ले गए, दारू सारू पियत है, अपन ले जाके बेच के पी लिहिन होइहैं, नहीं रहा होई पैसा कौड़ी। भतार काटो दखिनहियो, अब जमान हुमासी भरना, हमार दमाद एक ठो गुटखा तक नाई खात है, आ तू पिए के बात करत हियो। अरे माई, भौजी के बेजान नाई है अम्मा, सही कहत ही भौजी, कौनो भरोसा नाई है उनका। का रे बिट्टी, दारू पियत है? हाँ माई, तू नाई जानत रही अबही तक, कितना पियत है तोहार दमदा दारू। हम नाई जानत रहन बिट्टी, हम तो कही सबसे सोझ दमाद हमरे ही है। उहे देखो बूढ़ा बुढ़ऊ पहुँच गए। अब जाओ पंचायत करो माई धिया।